एका पकड़ा साले के, पहले एकरे मुँह में करिखा लगाओ, जूता के चप्पल पहनाओ। जूता के चप्पल? अबे वो चप्पल जूता के माला पहनाओ जाए। ए कल्लू प्रधान, ओकरे ई बाद दुश्मनी तोहका बहुत भारी पड़े, बता देत ही। अबे चुप साले, प्रधान का तू आया कानून प्रधान जी, बतावे। लगावे। कल्लू प्रधान। ओका कहे रहे ना, प्रधानी हरबे तू, हरबे। अब सही है, चला एक गांव घुमावा साले का। ये सालेन गांव वाले मिलके हमका धोखा देहेन। बतावा, खान पेन हमाय, लूटेन हमाय, वोट दइ देहेन पुराने प्रधान का। बतावा, अपने गांव भविष्य ना सोचेन ये सब कि हम युवा प्रधान बनब, इनका सबका जौन आगे बढ़ाउब। साले वोट ना देहेन। बतावा, अब का करी हम, यह जान ले हमसे बर्दाश्त ना होता। कबे हे मोटुआ, रुक, हियाँ, हियाँ, पहले हियाँ। का प्रधान जी? प्रधान जी, अबहिं प्रधान जी निकरता है, तोरे खाया पिया हमारे, वोट दे ओका ससुरे का। नहीं प्रधान जी, तोहार कसम, तुहिन का वोटवा दीन रहे। का चाहत है बे? अगले 5 वर्ष में न लड़ पाई का हम? कसम खाए के मार दवैया है का हमका? नहीं प्रधान, हम तुहिन का वोटवा दे रहे, अब जा, जा मान ले, अब की तुहिन जीतबे, फिर खड़ा होया। हाँ, ये कह के साले जौन आटे 1 बीघा खेत बिचाइ गया बाबू क, हमरे मेहरारू क गहना, अब सबका का जवाब देई हम? घरे से निकार उठाई साले, पीछे मड़ही छाए के रहत आई। कह दे अपने बाबू के ना कि अगली पंचवर्षी अपने या। अरे हाँ, का चाहत है जौन आटे, जौन हियाँ मड़ई बनाए के रहा देता, इहो बजाय दे, भीख मांगी चली। ई बिना तोका कहे प्रधान ना, हम तोरे साथे खुल्लम खुल्ला चलित, क्या नहीं? खुल्लम खुल्ला देख लीन तोहका जौन आ, 10,000 रुपया दे रहे, चाहते पूरा गाँव जौन आटा इकट्ठा कर के वोट हमइन के देवउते, पर नाही, वो मोछड़वा कल्लुआ के दे देहा वोट सब क्यों ना। एमू सुना प्रधान जी, जब हमरे गाँव वाला खुला है गिनती, हाँ। तो सबसे आगे चलत रहा, 500 वोट से आगे चलत रहा। अब बतावा ता वोटे ना दी नहीं। अरे वोट जौन है, ओकरे बदे हार कैसे गए हम फिर? एको गाँव नम जौन एको पुरौना है। अच्छा, एक पुरौना से गड़बड़ानी है। अब तू हमारा गलती निकलबे है। नहीं, ठीक है। कहा तो अगले पंचवर्षी में तू हमरे साथे खुल के रहा। हाँ, तो अब क्यों हम कहत रहे खुल के रहे, लेकिन तू ही तो रोक्या है। चला ठीक है, हमरे गलती आए के मतलब हम अपने न गलती से हारते। अरे हम तो आज दहिना हाथ है यार प्रधान जी। हाँ, तो ई बावाँ आटे, दहिना ही आटे। अरे हो यार, इतना पढ़ा ना आया ना, तो हम प्रधान ने लड़ी। ए, देखे ना, जौन आटे अगली साल हमार विरोधी बन जा, विपक्षी पार्टी ना बने, बता देते नहीं, ठीक है ना? नहीं, विपक्षी ना बनब। हाँ। तू बैठ जिया, तोरी जगह पे हम खड़ा हो जाए। फालतू दिमाग ना खराब करे, ई जौन 25 लाख गए है, जौन आटे कहाँ जौन असूल होई। तो फिर लगाया, हमरे पीछे लगाया ना, जीते के बाद तोका दे देब। हाँ, चला जौन आटे नहीं, कल्लू प्रधान खान भुलाई जा, चिन्हबो न करे के यही हम। नहीं यार, चिन्हित ना, चिन्हत है ना, तबे तो रुके तोरे लगे। वो देखे है कैसे रुके, भीगी बिल्ली खान बटुरी भगी तो जात रहू। जड़ात बा, खेते जात रहे, समझे? हाँ, तो जा जाकिट मांग ले उनसे। उनसे का करे मांगे जा? हाँ, तो ओटो तो नहीं दे यार। फिर ओटे के यार, कहा यार प्रधान जी, ई बिना तोका ना देवइया रहे, लेकिन हमका नहीं देब, नहीं बाद में हारबे तो कसम खाओगे तू। हाँ, तो चलो ठीक है, सब बात छोड़ा। हम तो कहते कल्लू प्रधान से हचक के काम ले गाँव में, एक एक खड़िंजा जान ले एकदम परफेक्ट बने के चाहिए, ये जान ले कि चलत की ठेह न लागे। अच्छा, हमके कहते हैं कि खड़ंजा उछरवा दे उनसे। अरे यार, एकदम पागल हा का? और हाँ, जेकरे जेकरे कॉलोनी ना होए, सबका कॉलोनी देवावा, अब की उनके मोछ मुड़वाए के रहा। हम कहत ही, हाँ। ओकर लिस्टिया तू पढ़ा लिखा है ना, निकलवाए ले, केकरे केकरे पास कॉलोनी ना है ना, केका दू ठे देता है, केका एक ठे देता है, सब पता लग जाए। चला ठीक है, एकर देख रेख करबे करब हम। अगले पंचवर्षी में उनके एकदम जौन आटे भुईं ना चटवाए देत, हमारे नाम ना पेलू प्रधान। मैं तो हम कहत है एक बात। हाँ। ठीक है, लेकिन कुछ बताया जी, हम जौन तोका दिमाग देत ही। बतावा जल्दी। इनके पीछे ना कौनो झगड़ा उगड़ा कइ ले, करवाए दे इनका, ओकरे बाद इनका प्रधानी चली जाए रद्द, फिर दोबारा इलेक्शन हो जाए। बतिया सही कहा था, कुछ न कुछ तो हमका करे के पड़े। जुगाड़ लगावा, जुगाड़ लगावा। जुगाड़ एकदम फिट है, अब जा, वोट फिर से हुई। ठीक है, जा निकला पतली गली से, काम करा पे। चलते प्रधान जी। हाँ, हाँ, चला। तनिक देखे रहा इसे, हथवा रख दे ओकरा। अरे जा, तू सब देखा, हाथ रखत रखत मारे एकदम गिराए दे हमका। हाँ यार, जौन आटे मोहे देखी बतलाए। प्रधान जी, जय राम। जय राम भैया, और का हाल है हो? ठीक है, हम कहे 5 दिन होइ गए वोटवा जीते तोका। हाँ। अबे हमार कॉलोनिया ना आया है। कहो, वोट जीता गया है कि प्रधानी? अरे वह प्रधान जी, प्रधानी। अरे तो यार, ये से यार तू न समझो नाटे, बउराइ गया है। नाहीं यार प्रधान जी, पढ़े कम है ना। अरे पढ़े कम हा तो फिर कॉलोनिया ऐसे मोहे कवर न बा कि तोहार जौन आटे आई जाए तुरंत है, समझे कि ना? अबे तो जीता ही, अब पिछले वाले में जौन भरा गा है, अभी नए वाले में पास होए। यार प्रधान जी, हम तो सोचे जैसे वोटवा देके तुरंत जिताए है, हाँ। वैसे कॉलोनियो आई जाए जल्दी से। अरे कॉलोनिया जेबी में लेहे टहरत ही ना, दई देब तोहका। जेबी में लेहे टहरत है? अरे पागल यार, हमार कहा मतलब फार्म तो भरा गा है यार, अब आगे से पास होए तो आए। तो यार प्रधान जी, का? हमरे खिया वाला हुए खड़ंजो बैठवाए देता यार एकदम बरोबर। काहे का ऊंच ज्यादा है का? नाहीं, कतौ कतौ ऊंच खाल है ना तो छाह लाग जात है। अच्छा, तो ओकर रोलर चलवा के बैठवा दी जमीन में? उचरवा के फिर से ओका बनवाओ, आरसीसी वाला, वो जौन होता है सीमेंटेड वाला। अच्छा, सीमेंटेड वाला। हाँ, मस्त वाला। चला ठीक है, ओका फिट करा देबे भाई, ये बनवा देबे। मतलब वो है? तो का ओका यार, अरे रेता गिट्टी सीमेंट मान ला खरीदवाओ दुकान, लेकिन पैसवा तो आवे के चाही, बजट पास होए के चाही। हम जानत रहे जैसे बनवाए के बाद बजट लगावत हो क्या? ना है, पहले बनत है, ओकरे बाद जौन आटे उधर पैसा थोड़ थाड़ आई जात, काम शुरू रहत, फिर बनत रहत, देखावा जात रहत, पैसा आवत रहत। प्रधान जी। का? एक आध लाख रुपया दे देते यार। यार तू आज का मूड बनाए के चला है घरे से कि चली कुछ न कुछ प्रधान जी से लेके आई? यार प्रधान जी जिताए के था भी ना, कुछ न कुछ मिले तो तबे तो जान ला काम। हाँ। अरे जिताए यार तो पैसा ना ले, हैं? पैसा बंटवाए है तब जीता है, वैसे नहीं जीता है। हमका ना दे रहा पैसा प्रधान जी। पहुँचा ना रहन तोहरे लगे पैसा? पहुँचा रहन 1000-1500। हाँ तो पहुँचा तो रहन, कुछ तो पहुँचा रहन। अरे प्रधान जी कमो तो करा दे यार, उन्हें पैसे उधार दे दे। असल में जानता का काम है? हाँ। वो गेहूं सींचे के ना, सिंचाई दे के। अरे तो 1 लाख रुपये सिंचाई? नाही, और जाए के, गाड़ी एक ठे लेके है ना घूमे के। यार चला ठीक है, तोका मिल जाए। प्रधान जी। हाँ। तोहरे बारे में ना जौन हारा हुआ प्रधानवा बा, हाँ। वो बहुत उल्टा सीधा बोलत रहा। का बोलत रहा नु साला? कहत रहा इनका प्रधानी 1 महीने से ज्यादा चले न दे। अरे प्रधानी हमका चलावे के है को का? कैसे चले न दे? अरे झगड़ा करवाए के, कहत रहन तोका मरवावे के तो रास्ता बिरस्ता में। कहो इनके ई मजाल, मतलब छोड़ दिन उनके मुँह में करिखा ना लगवाए घुमवाए गाँव में, तब यह करी है वो। यही बिना त कहत रहे जूता के माला पहनावा। एक काम करे, जूता के माला तैयार करा, उनके मुँह में करिखा लगवाए के उनका घुमवाओ गाँव। हमका कहन जा संदेश दे दिया, जौन करे कोई कह लेंगे। अच्छा? हाँ। एक काम करे, चला साथे बताई। चलो। का हो भैया, जब से प्रधानी हारे तू आज दिखाई पड़ता हमका, आय? हमरे खाया और हमहिन का हराया। ओटवा दे रहे यार। ओटवा दे रहे तो हारे कैसे हम? अरे का हमारे वजह से हार गया? हमारे ना, मतलब कि हमारे ना दे है इतने में। तो बता, बता, तू सब मुँह देखी बतलात है। मतलब एक ही वोट से हारा हमरे ना? एक वोट से ना, 100 वोट से हारा ही। हाँ तो जाना हमारे अकेल भाई कराए यही ना ये सब। और रातों रात तोका सबका कह रहे गेम पलटे के, तू सब मारे प्रधानिये पलटी देहा पूरी। कल्लू फिर जिताए देहा। और तू का होगा थी रहा, मतलब कि नवा नवा ये भी ना हार गया, अब वो पुराना। खड़ा हो। बतावा तो प्रधान जी इनका इतनी देरी से। कहाँ तू आ गया? जब तोसे हमार बोल चाल ना बा, तू का करे आया? हमार कॉलर छोड़ दे, बता देते कल्लू प्रधान, नहीं तो का बहुत भारी पड़ जाए। का तै कहत रहे, पहले ही बता। प्रधान जी बहुत बुराई करता है। मारे के धमकी देता है, प्रधानी पलटबे तै, पलट, पलट प्रधानी। अरे अगले पंचवर्षी में पलटब तो है ये। इहिम कहत रहा तू, इहिम कहत रहा हमसे। तबे तो है, तबे तो कहीं हम हारे कैसे? एके मतलब तुहिन सब हरावे वाला है। एक पकड़ा साले के, पहले एकरे मुँह में करिखा लगाओ, जूता के चप्पल पहनाओ। जूता के चप्पल? अबे वो चप्पल जूता के माला पहनाओ जाए। ए कल्लू प्रधान, ओकरे ई दुश्मनी तोहका बहुत भारी पड़े, बता देत ही। अबे चुप। साले प्रधान का तू आया कानून प्रधान जी, बतावे। लगावे। कल्लू प्रधान, तो आज जान ले तू आपन जिंदगी से हाथ धोई जाबे। का कहे? का कहे? जिंदगी से हाथ धोई जाबे हम? हाँ? ओका सबका हम देख लेब। साले, ओका कहे रहे ना, प्रधानी हरबे तू, हरबे। अब सही है। चला, एक गाँव घुमावा साले का। देखिए, एक सेल्फी ले ली। ए मोटकऊ। एक सेल्फी दे से। खींच दे हो। ज्यादा बोल। वायरल करे का। देखो, लगाओ पोस्टर, बढ़िया। मारबे ते हमका, प्रधान जी मारता है। मरबे। खींचा, एका हम वायरल करब। तोहका सबका जान ला, न घरे छोड़ब, न घाट के, बता देत ही। ई बेइज्जती के बदला हम जरूर लेब। अरे बे, तै जा बदला लइ ले, पहले एका देखता है, पूरी पब्लिक में फैलाए दे हो, अब फैलाए दे का, छोड़ दे का, जाए दे। देख ला कल्लू प्रधान, अगले पंचवर्षी में तह मोछ न मुड़वाए ना, तो हमारा नाम पेलू प्रधान ना है। मोछ सब दिन टाइट रही और टाइट है और टाइट रहे, समझा? ओका सबका देख लेब, अगले पंचवर्षी में जीत जाब ना। तू अबहीं देख ला, अगले पंचवर्षी में ताई रहबे न करबा तू। ओकर रहन न देबा यार। कल्लू प्रधान का कहे उठवा लेबा, प्रधानी पलटवा दे पहले। जा। पहले निकर यहाँ से, पहले निकर। ई जुतवा जौन पुरनके पुरनके रखे रहे हुए। अरे ये का यार, राजा बाबा पहिनत रहेन यार, एकदम गंधात है, बिरगिन धावत है साला। निकर। सबका देख लेब हम। निकर। चले प्रधान जी। कल्लू प्रधान, तोहका ई दुश्मनी बहुत भारी पड़ी। तू हमसे दुश्मनी कई के अपने मौत का जौन आटे दावत देहे हा। ये जान ल, तू सारी जिंदगी परेशान रहबे हमसे कल्लू प्रधान। अब की पंचवर्षी में न सही तो अगले पंचवर्षी में तहार मोछ न मुड़वाए तो हमहू अपने बाप का बेटवा ना। जान ला, मोही मुँह ना, तोहार भविष्य धोवत आई। कल्लू प्रधान।